चली आए लखनऊ घूमे बहिनी, और ललकी दखनैया संगरिया हमरे रही, संगरिया छोड़ दी का जनी कहाँ। हम कही ये मेट्रो के लगे बैठी रहा, आइत है अब्बे, और का जनी कहाँ दोनों चली गई, कब से अगोरित है। ई नाते एन्ने भतार काटिन के संगरी हमार कहूँ आवे जाए मन नाई कहत है। एन्ने बतइहें कहूँ और चली जइहें कहूँ और, ई बैठ के हम अगोरी। का हो जिज्जी, तू यहाँ कब पहुँच गई दादा? हम तो तुम्हें वहरिया हेरत रहे। जब दोनों जनी हम्मे यहीं बैठा गई हो तो का हेरत रहे हो, बताओ तनी तो। अब उ दखिनहिया भतार काटी कहाँ रह गई? ओकर छज्जा तो और नाई बैठत था। जब संगरी ना दिए क होए तो संगरी आवा ना करो। अरे जिज्जी, जैसे मैं अंदरवा घुसी तैसे उनके बेगवा के चेकिंग हो गया, बेगवा में कुछ धरे रही। अब बताओ जिज्जी, हमरे सबसे कुछ नाई बताइस भतार काटी दखिनहिया। काव कही भतार काटी दखिनहिया का, ई हमार खुशी कुल गम में बदल देहिस। सोचे रहन मेट्रो दिन भर घूमा जाई, मौज करा जाई। क्या कहे तोहरे सबका, जहाँ जाबो दोनों जनी वहीं बझाई जाबो, हमहू पिछवा बझाई देबो। अरे हमार जिज्जी, हमार तो बेगवा गवा कुल छुअर लिहिन। अरे लोग वही लायक हइये है, जहाँ जाबो तहाँ बझाई जाबो। अरे जिज्जी, ऐसा ना कहो। अरे पहले बार मेट्रो में आए रहन, नाई जानत रहन इतना चेकिंग फकिंग हुआ था दादा, ऐसे बेगवा में कुछ सामान धइ लाए रहन। हम्मे कौन पता रहा, यह मियाँ चेकिंग हुई, हमार बेगवे बाज जाई जिज्जी। ई बताओ दखिनहिया, ते बेगवा में काव धरे रहे? अरे जिज्जी, एक दिन गए रहन सोनारे के यहाँ, ऐसे कुछ सामान लाए रहन, वही बेगवा में धरे रहन, ध्यान नाई दिहन, वही बेगवा उठा के लेके चली आयन। हम्मे नाई पता रहा जिज्जी कि इस दहिजरा पुते ई मेर चेकिंग करिया, हमार सामान दबोच लिहा। ये बजती ना जिज्जी, लेकिन इनसे कहा ऐसी चलो, ये वैसी ऐसी जात रही। अरे दखिनहिया क तो पुरान आदत है तिरछे कोनी चले का, बका ऐसी चलबो तो वैसी चली। अब उ कुल छोड़ो, जवन गए तवन गए, अब चलो बैठ के कहूँ घूमा जाए, जहाँ घूमे का, नहीं पूरा दिन यहीं बीत जाई। हाँ जिज्जी, तू सही कहत थियू, हमरो यह मना कहत है कि अब चलो घूमा जाए। अरे जिज्जी, अब हमरे बेगवा का हुई, बड़ा सामान धरे रहन, हमार पैसो कौड़ी चला गए, अब हम कैसे घूमब? ए जिज्जी, कि तो तू उधार दे दियो हम्मे, चलब संझक घरे तो दे दियो। आ चुप दखिनहिया भतार काटी, हम अपने नाई पूरा लाए रहन, तोरन के भरोसे आए रहन, तोरे आपन खुदे गंवा के बैठी हूँ। चलो जिज्जी, हम धरे हैं, हम ही दे दिया, हम ही चलिए दे दी हैं सजा घर। चलो जल्दी जल्दी हलो मेट्रो में बैठा जाए, नहीं तो चला जाई, बस यहीं रह जाबो। कहाँ रह गई रे तोरे कुल? अब दरवाजा बंद हो जाई। काव करे लागत है तोरे कुल? हम आज बैठ जाई था, पहुँच जाई था पहले में, और तोरे कुल कान काव करे लागत है कि हम समझिए में नहीं आवत है। तू बैठक पाई है जिज्जी, हमहू बैठा लियो अपने बगलिया। ललकी कहाँ रह गई? ओका कहाँ छोड़ आयु? कहाँ रह गए रे ललकी? जहाँ ते रात है तहाँ पिछड़ जात है। अरे जिज्जी, तू नाई जान पाई, अरे दूसर के डिब्बो में अपने गौवा वाले कुल भर आए हैं, वही भेटाई गए। जा जा, सीट पे बैठ, मूड़े पे सवार ना रह, बहुत होई गया तुआ। मजा आई गया जिज्जी, यहाँ बहुत ठंड लागत है, बड़ा नीक लागत है। एसी चलत है भौजी, तुम्हें कुछ पता है? पहली बार तो मेट्रो में बैठी है। देखो कस डांटत ही, जान परे रोज अपना सफरवा यहीं करत ही। काव कहे रे ललकी, काव कहे? तनी फिर से कह तो। कुछु नाई जिज्जी, अरे हम काव कहब, लेकिन तू कई चक्कर बैठू मेट्रो में? हम कहाँ बैठी रहन, तोहरन के चलत तो हमहू बैठक पाई गयन है। देहिया हुइया सिहिर सिहिर करे लग जाता ना, बढ़िया से एसिया एसिया चलत है, अरे दादा। ना हुई जिज्जी तो रोज 1 घंटा टाइम निकाल के हमरे आवा जाई यहाँ बैठे मेट्रो में। हाँ हाँ, बिहानो आवा जाई।